ई चटाई हम नीचे कैसे सोई? हमरे घरे ना आवे झाड़ू पोछा मारे। ए माई, माई हो। का है? आई तनी झाड़ू मारिन जाओ, कुल हम जाते सोवई। अच्छा। हाँ, भले मजा आए ना, वैसे झाड़ू पोछा कई देई तब का कई तब सोई। जब हमें ही नीचे दसावे बा, हमहू जो का बेटा पूछे, हमहू कह दे, "मैं बाहरे निसार दिन हाथ पकड़ के, हमहू चलते आराम से सोई, खर्राटा लेबै, देखा जाए, अपन काम करें, काम करें तब मजा आवे उनका ना।" बड़ा हुचुल लगाए रही, जब देखा तब किस्मत हमार इतना खराब। ए मोरी माई रे, कबो सोई नाही नीचे, कुल गलत भाई तो हमरे। सोई जाए अच्छा रच के बहिनी। अरे मोरी बहिनी सोवत है। तोरे देखात रहे घाटे में मारो तो फटाफट। तो हम माथा में झाड़ू लगावत है। हम तो बुढ़ाई रही तू, चर्बियाई गई हो का एकदम? कैसन बिटिया होत है? कैसन होत है? बिटिया आज ले जाए घरे पसार दूर, जा बिटिया सोवा, आओ हमें यहाँ झाड़ू से मारे तो। तो कह रहे ना, पहले आम काट के, आम घामे ना के, तब तो ना। ती मुँहे से नहीं बोल सक, तू मारू थपथपाई अपने लग। ला। कैसे मेहरारू तू हऊ? मेहरारू जैसे रह जाता है। काऊ में, काऊ झाड़ू मारे, तो हमारे मारे लागे, हमार कौन गलती बा? ये झाड़ू, ये उठाए जा तू, पहले अपने बिटियो मार तू, एक ही झाड़ू मारा तू, मरबू? वो तो कहे ना मैं झाड़ू मारे के, तू कहू झाड़ू मारे के ना, तो हम झाड़ू मारे हैं। जा तोरे नहीं ऐसे आँख नाई कहिए, बिटिया कितना इज्जत बा, सोफा पे सोवावत है, वो हमारी इज्जत ना चटाई पे सोवाई, क्या झाड़ू से तो मार हम कहाँ बाहर निकाले रहेगा? झूठ बोलत हुआ एकदम। तू ही कहू जा घरे से बाहर, मैं बिटिया मार सोई। अरे कहे जाए आम काट ली हो, हम ना काटब आम, अपन जा काट ला, हम ना काटब। काहे? हमरे पास के नहीं बा। चला आम काटा। ना काटब। हला। हला, ये तो आम ना काटो। का कुल हमारा काटा भाई? काटा। ए, अरे माई, एक डेग काटे है, है। काटा हमसे। काटा, काटा, काटा। हमरे मासा काट काटा। हे, तो बता, ठीक है। देखा तो वो। देखा, ऐसे निकाला जाता है। देखा, ऐसे काट जाता है। ऐसे। वो कबो बिटिया खाई ला, पी ला, खेला, ये बोलो। अच्छा, तब वो शिक्षा रोई सीखे बाटू है। 50,000 दे दे तू, हमार पढ़ाई के लिए वही हमरे लिए ठीक बाटे। हम आपन कोनो नौकरी चाकरी कैले बा, लेकिन ई कुल काम हमसे ना होए। मांग ले अपने माई बाबू के, भाई भौजी से मांग ले। हमार बाबू 1 लाख रुपये देंगे, तू 50,000 दे, 1.5 लाख रुपये लागे, हमें नौकरी मिल जाए, हम कैले बा आपन। पहले जा 1 लाख रुपये मांग लेके आवा। अरे ऐसे ना काटे पालथी मार के, ओकरे मुकरे बैठ काटा, उल्टा ही। आ देखा। मार कहा दे, हंस छोट लागे मारे है। कटते नहीं, का करी हम? जैसे होता वैसे काटा। हमें लोग हम पोछा था हम लोग को लग गए जी, हम। ये गन्नरवा कुल चिपोरे है मुँहवा में, वह गन्नात बाटे। हम फेस वॉश लगाए है हिमालय। वह गन्नात बाटे क्या? ना गन्नात है, गन्नात ना। हमारा मुँह थोड़ा गन्नात बाटे है। तू अपन काम करा कर, हम ना करब। हमार चपा चपा, हमार चपा चपा खाए के धर दे बुआ को पसेरी। तुम्हें पैसा तो हम नौकरी करब ना, हम तुम्हें पैसा कमाई देब, लेकिन ये कुल काम हम ना करब, नौकर रख ला। नौकर के छाल लाग अपने। जा बोलाई कर, हम इस बिट्टी काटे। तू तो खुदे नौकर हऊ है। ई कुल काम हमसे ना होए। कैसे ना होए? माँ लेट गयो, गन्ना ही लगा। का हमरे सटी आवत हऊ, इमे का नात बा। ए 500 इतना। ऐसे कर दिया। हमें नहीं बताओ, हमें का नात बा भगवान हो, क्या बुढ़िया कर रहा था, हम चले। अरे माँ। हेलो। हाँ। अरे मम्मी कहा रही है घरे, हम ना रहा, जल्दी जल्दी भेज दे, हम गाँव लिया चल, हम ना रहा। गन्नात भाई का। भेजू जी न, आम काटे कर नाई काटत बाटे इधर। कौन बिटिया दिहे हो हमके? अरे मम्मी बहुत परेशान कर देवी बुढ़िया, ये अम्मा कन की माँ का हम हथवा काटी माँ तो गन्नात बड़ी, ये हमरे पीछे में पड़ी बा, हम सटी आवत हमका। अरे भगवान। अरे मम्मी, हमका लिया चल ना, मर जावे छी। भाग, भाग, भाग यहाँ से। हमका भगावा दे, जैसे कुकुर डाँटा दिन, भाग, भाग, भाग। कुकुर सही है, ओका मनाई है, हैं? तू वही बोला तो बिटिया काट ले, हमसे कैसे काटे मम्मी, हम ना काट पाइब हम। तू हमरे लिए अचार बने के, सिरका बने के भेज दे, लेकिन ई कुल काम हमसे ना होए। हम काटत, इनसे ना कटे। जवान है ना, इनसे ना कटे, खाली हम दूसरे के आगे लगा। तोरे हाथे हम खाना में खाई छी, आम गन्हात बा काटत है। तो हम देबे ना करब बनाई के। मम्मी, तेल खाई तो तेल मसाला पड़ जाए तो स्वादिष्ट हो जाए ना, हाँ। खाई ले जाए, ऐसे ना गन्हात बा, का खाबी हम? सौर है ना, स्वादिष्ट है। अच्छा चल ठीक है, हमरे लिए भेज दू तो। ए मम्मी, ये घरे में हम ना रहब रे, बहुत गन्हात बा हमका। दूसरे घर दुआर खोजता है। सुना पहले, अभी कहीं आड़े शिकायत कर दी, सामने बैठी यहीं ना, बताओ, सोफा दिए हो, इतना बढ़िया बेड दिए हो, कुल दिए हो, हमें घरे में से बाहर चटाई दे दी और सारा में एक तकिए दे दी, कहीं नहीं सोवा, और अपने बिटिया के लेके घरे में उलार दिए। कहती मेरी बिटिया की तबीयत खराब बाटे, ओके पानी चढ़े। हम कबो नीचे सोई, चली हम चटाई चढ़ के सोई। कैसन बिटिया, बिटिया है तुमका, कौन बिटिया है? अपने बिटिया घर से बाहर निकाला। काहे? रख, बाद में। नहीं हो, रखो जी, के काट दो। तो हमका घर से बाहर करा जाए अपने ससुरे। ओ भाई ना जाइए अपने ससुरे। काहे ना जाएंगे? यही ठे रहिए। ये तो नहीं रही है, तो वहीं रहा। तू जा। काहे जाई? अब नहीं है। नहीं ना, जब तक ता बिटिया रहे तब तक ना आए। बिटिया सब दिन रहे बिटिया। काहे सब दिन रहे, केकर कमाई खाए? जेकर तू खाबो। काहे ओकर कमाई खाई आई? उनके भतार नाई कमाई खियावे भी ना। भाई हैं। भाई हैं, भाई कब तक जाने, तोहार खर्चा देखे कि हमार देखे कि पूरे परिवार के देखे, वो झेलत हैं, कितना कमात हैं, ना चल पाए उनका खर्चा। जौन कमा के रखा था वो है। ना चल पाए, उतने में ना हो पाए। अरे, 10,000 रुपया महीना पावत हो, ना पावत हो? 10,000 पावत, 10,000 तो हमारे एक दिन में खत्म होता। इतना दिन खर्चा करो, उतने में तो माने महीना भर खाए। तू उनका पहले ससुरे भेजवाई दे बस, हम ये जानी था। अगर तू कहीं रख, तो हम एक काम ना करब, हम खटिया पे चाय पानी चाय जैसे उनका देता हो। जा सो बाबा, जो। जा सो। बस सोवे, आप चाय पानी देबू ना हमका? केहू को न दे। अपने बिटिया के जिंदा। केहू को न दे। वो तो तार बोलिए खाली बतावत न दे। अब आज जहाँ आप मुना ताला बिटिया सेब खा ले। ये थे खींच ले बा हम। ये पिरावत थी के बात हुई बा। ऐसे ऐसे पिरावत हो, हाँ? तो पिरावत हो। हम अपने ना पिरावे आवता है। ई गन्हा तो मवा हटावा ही हमरे लगे से। चल जो भाग के यहाँ से ना, हट। ये भाग के हमारा आम हम तो कट बेच रहा। तू कैसे बाबू, बहुत खराब तू बाबू। कैसे बाटू है? बहुत खराब बाबू। खराब है। का आम, क्या थे आम तू का? हमरे मम्मी जैसे ना आई बाबू। तोहर मम्मी जैसे होत रही होत ना, तबे तू आग लगा दी तू घरे में। अच्छा, हमरे आदमी फोन के बुलाई दे, हमसे बात नहीं कर देंगे, काऊ कहे रहो उनसे? तो आज शिकायत है। काहे से बतियात नहीं है? अब तू जाना काहे नहीं बतियात है? ऐसे में बात करवा के हम अपना ये चली जाबे, ओबे करब। हम बतिये न कराओ। तो ये में भूजा? का करे भूजा थे का? तो आज बार भूजा थे का? अबे झाड़ू से मार दू, जितना साटा पड़ा बे वीडियो कॉल पे। फोन करी, यहाँ पे हम व्हाट्सएप पे कुल भेजे थे, जितना जितना साटा हमरे पड़ा बा। हम बता देन ना, हमें कहीं झाड़ू मार, हम आज बड़ा झाड़ू मारत हम ना, जब बुढ़ाबू, जब खटियो परबू ना, जब पानी मांगू ना, तब वह साटा दे, जब ऐसे खटियो पड़बू ना, हाँ। तब तो हम वह सटवा दे, तब कह दे, "दवाई दे, दवाई दे, दवाई दे।" मंगवा ना करब। अरे, ती मुँह बोलत ना, एको करे ना आई है, सोचे रहो। तो मंगबे ना कर, तोसे नहीं, ता बिटिया आए करे तोहार। हमार बेटा हुआ करे, बिटिया तोरे भरोसे नहीं बाटी है। हमार बेटा हुआ खुदे कर लेई है। तू जा। हम तो जाबे कर, हम का आम यस बटोरा ले जा, हटावा। देखा? हटावा। वहाँ कटलरिया छूट गया, एमे आई गया। पागल नहीं थे। ई पागल उनका कहाँ से मेरे घर के मिल गई बैठे ही है। पूरा मार फेंक दे, अब ले आम, आम काट ना होइल। ना कहे होइते। भाग यहाँ से तै, जो भाग, जो घर तहूँ तो। बाप रे, हमें जरा से मारे जाते का? का बड़े लगा देवाला के मारे बदे।